ए नाना, तनी बस दे दे नमकीनिया। नमकीनिया तो दे दे नाना। सारे, हम बहुत बड़ा दलिद्दर हो तो। अरे का हो? सुनो, भूसैलम रखा भेली, वो लेके आयो। हम अबे बोरवे लदाए। भूसैलम? यही तो जान पर से नहीं आई थी, हमें दलिद्र समझे है हो। बहुत दिन होइ गए, भांटा भरता नाहीं खाएन, चली तूर के आज घरे बनवाई तो भरता, अब आज चाव से खावा जाई। अरे, करिका भंटवा हमार कौन तूर लइ गए? आई रे बपई, उजरका छोड़ करिके तूर लइ गए। आखिर करिके भंटो करी का एक ठो से? छोड़े न बिया हुआ कत्ती। बताओ ले हाल, जुग जमाना बड़ा खराब है। चलो यार, इस काम होई। ए काका। का हो बच्चा? का हेरत हो? भैया हो, तू भांटा छोड़ देना करिया करिया। हाँ। कौनो तूर लइ गए। कौनो तूर लइ गए? हाँ। तो एक बैगन का का करी? अब भैया हो, एक बैगन से पता नहीं का कह सकत है, दुनिया हो, जनता हो। दुनिया हो? हाँ। तो लंबा रहा कि गोल रहा? अरे भैया, तुहूँ निहायत महामूर्ख हो। कब? गोल ना है, लंबा रहा यार, खिरहवा बैगनवा रहा। अच्छा, खिरहवा बैगन। तब? रहा। तो एक्के लाग रहा कि ढेर लाग रहा? लाग तो एक्के रहा। हाँ। भैया हो, पूरे बैगन में खाली एक्के भांटा बड़ा बढ़िया रहा भाई। वही पीछे हमहू पड़ा रहेन, भरता लगावे रहा आज। अब देखो, उजरका छोड़ करिका तूर लइ गए। कौनो काम रहा ओका। होइ सकत है कौनो काम रहा हुए। तू कौने काम से आयो लेकिन तू? हम वैसे आ रहे हैं यार, पूछे तुमसे। का हो? नाना नहीं है? तुहूँ जौने मलिष्य का बात करत हो, महादरिद्र सार है। 6 साल का दिन बीत गवा, लेकिन एक्को त्योहार की खिचड़ी लेके ना आया है। उहे लागत बाटे ले खिचड़ी लेके आई है यार वो। ए, लावे चाहे ना लावे काका, हमें बैगन चाहते हैं, हमें बैगन दे दियो। अब तो निचवा तो देख मिर्चे पे बैठा हुआ है ना, मैं तो करना तो बाहर हो जाए। दूर हो। दूर है। का कह रहा? बैगन चाहत है। बैगन चाही? हाँ। ई बताओ, तोरे तना तना कुल बुआवा है, तो का बैगने कौन काम लाग गए? बैगन ना है हमरे। अच्छा ठीक है, तू ले जा अब, ठीक है? लेकिन सुन, उजरका तूरे, एक ठो करिक्का लगा के छोड़ दिया मैं, ठीक है? एक ठो खाली बचबो करा है। अरे बप्पा, खिचड़ी। का हो? अरे बप्पा, हमार फोन करे, खिचड़ी आवत है। खिचड़ी आवत है? तब और का? इतना गच्च ही हो? तब। बड़ी। हाँ, देखा, ट्रक भर लेके आई हैं। 6 साल के दिन बीत गवा। महादरिद्र सार, महापेटा है, महाभिखमंगा है। अक्को त्योहार के लेके नहीं खिचड़ी आवा। तू कितना लदाया था बप्पा, हमें कहा तो दरिद्र कहा था। तुम्हें का लेके आए दे दी हमें? हाँ, तो तू का दे आवा था? अरे हम दिया बहना के हैं। हाँ। तोहरे भैया के मोबाइल में रिचार्ज कइ दीत बाटे। हाँ। जब खर्चा बर्चा मंगिहे, तो खर्चा पहुँचा देत बाटे। तब का भर निहुआरा कइ दिहो, बड़के जीजा हो। बड़के जीजा हो, हाँ, अब तो आवत है। तू दिहो तो जब जब काट के दे दिहो माँ, वो सारा अमीर होइ गए, हम दरिद्र का दरिद्र रह गए। काका हो, तोरे बियाह में तो टूटही साइकिलियो ना दीस। अरे भैया ना दिए, तू रहबे तो की हो, देखे ना रे तोरा बरतिया, हाँ, का दीस रहा हूँ। तू काहे बोलत हो बहुत? काहे ना बोले, भतीजा हुए। भतीजा हुए। तब? का जरूरी कि मैं तोहरे बीच में बोले? अरे काहे ना भाई, गाँव भर का हुआ हमार? अच्छा। पेड़वा देख रे सुअर, हाँ। टूट गया कि ना है? ठीक है, ठीक है। हाँ। और सुन लियो, जाओ पनीर ले आओ और बढ़िया वाला मिठाई ले आओ। बप्पा हमारा आओ तो मैं भयो आई छोटा। और घंटा ले आई थे, जाओ लदा दी नहीं से, पनीर ले आई, मिठाई ले आई। अब्बे लाई तो खोआ चलवाई तब कौने बने भाई घंटवा अब झोरवा में धई के, बोरवा बांध के, तोरे बहिनी है, हम भिजवा दी। दिया, सब कुछ के ऊपर हमरे बहिन पर ना जा। काहे ना जाई? तोसे हमरे बहिन कौन दुश्मनी बाटे? है दुश्मनी। हमरे बप्पा से कौन दुश्मनी है? दुश्मनी ऐसे है, हाँ। तू सार बियाह में दहेज ना दीस। अच्छा। हाँ। तू है दिहिन ना, तू मांगे काहे ना हमरे बप्पा से? अच्छा, ये बताओ, हाँ। लड़का ना रोए तो दूध ना पावे? पावे न कि जब रोए तब तो पाई। हाँ, रोए तब तो पाई। उनके ना बिलगात रहा? नहीं बिलगात रहा। हाँ। जो हमरे बप्पा कटा तौन दिन। बेड के जगह खटिया दीस रहा। अरे, उ तो बतिये ना करो यार। सोवे खाए? नाही, हम ना। ना, तब तू काहे बहुत टेंशन हो? तू ही सोवे खाए? हाँ। काहे ना बोले? काहे बोले? हम भैया देखो, जोन हमरे कुछ है, रखा है भुसैलम भेली। हाँ। एक भेली तूर लियो। पूरा ना दिहो, तो पूरा सारे कटक दी। हाँ, बहुत बड़ा पेटा है। हम बोरवाई दिहा दी थे। हाँ, जा दे दियो, हाँ। बंधाई पैसे के लिए धराई दिया पर। आधा भेली दे दियो, और एक मग पानी दे दियो, पी ली है, ओकरे बाद केहू जइहें। और बता दो कि है ना है, कहूँ गए है। अब्बे 500 निकाल दी थे, और बप्पा से अपने पनीर मंगाई थे। जाओ, जौन कहे खोई तौन कह लियो, बक। चलो, हमरो देखा जात है, कैसे देखा ना जाई। चलो, देखी तो का हुआ था कि चलो बताई। कहो दादा, तुहसे कहेन मोटरसाइकिल खरीद लियो, लेकिन पैदर अपनो चलतो, पैदर हमहू चलवावत हो। अपना पैदर चलत चलत आपन चप्पल खिवाई लियो, वही चाहत हो हमहू करी। रुक सारे रुक, कितना रुपया कमाए के दिहा हो हरामी ससुर नहीं के? अरे तो हम नाई कमाएन दादा, तो तू तो कमात हो। तो का करी भैया, आग लगाई दी, फूंक दी रुपयवा में यहाँ। तो आखिर तोहरे पैसो केकर हक है? हमरे तो है। आखिर हम अपन जियब खाब ना तो का करबे? पहले का बताओ? तू कुछु ना करो, देखो पैदर चलित है। हाँ। तब्बे देहिया में अभी बला है भैया, और अगर हमहू हवाई जहाज से चलित तो अब तलक हमहू कहिया चार आदमी के साथे जाए पड़त। उ तो सही है दादा, लेकिन गड़िया कौनो मेर खरीदवाए देतो तो ठीक रहत। अरे तो ससुर, एक बात बताओ, वो पानी से तो चली नाहीं, पेट्रोले चली, और कितना महंग पेट्रोल है हो। अरे महंग तो है ही है, सब सोचत दुनिया भर तो केउ गाड़ी खरीदत, सब पैदरे चलते। हाँ तो दुनिया चूतिया है तो का लालटेनो चूतिया है हो? अरे नाई चूतिया हो, ठीक है, लेकिन उनके घर कितना दूर है बहिनी का, ई नाई देखते हो? तो का करी, का करी सारे, दूर है तो अबही गोड़म दम है बिटिया, हियाँ जाए भरे हो। हे दादा। का? तई मन नमकीनिया दे दे। खाए नहीं चले रहा। खाए तो चले ना, तो अपना भसर भसर मारे, थोड़ा हमहू दे देबो तो कुछ हो जाए। अरे तो बुढ़ौती आइगा, हमरे भूख लागत है, पैदल चली थे ससुर, तोहरे निहाय जवान है। ठीक है, चलो। जी, देखो, बूझ दिया हो एकदम। बताओ, यह गांव प्रधान का देखो। पाए लागी नाना। मामा, मामा नमस्ते। गोड़ लागी। ए भैया। ये कुल के हुए, हमरे समझ में ना आवत है। ना चिन्हत हो मामा? हम कहाँ चीन्ही था यार? हे बुलेट। हाँ। हम्मे लागत है सारे चोर चोहरी हुए हो। लागत है बरवा देखो सारे। ना, ना, भुलाई गयो बाबा, रतिया है ना। मिठाइया छोड़ लेना। हो? मिठाइया छोड़ लियो रहा बा। और ठंडवा मार छोड़े रहा तू। तोरे सब चलो यार अपने घरे, देखत हो बप्पा का का कहत है कुल यार। बिरजू चाचा के भतीजा हुई। हाँ। भतीजा हुआ। हाँ। ऐसे ना जन्मो ना, तू ही मिठाइया छोड़ के हमार रखे रहा। हम तो जानित नाहीं बच्चा। अब एक बात बताई दी, हम कोई नाना होना ना होए, हम नाना होना ना कहो, बताई दी है। अब हमें तू मामा ना कहो। तू हमार चाचा हो तो तू नाना ना हुआ। मामा कहा? का करा जाए दादा? अरे चलो, होइहैं गाँव गिराँव के हो। अरे उ तो है, चलो। ए नाना, तनी दे दे नमकीनिया। नमकीनिया तो दे दे नाना। सारे, हम बहुत बड़ा दलिद्दर हो तो। अरे का हो? चाचा सही कहा रहे कि ये सारे दुनिया बहुत दलिद्दर है। ए, अरे सारे ना कहो ना, बे, भंगी बनाए दिए, बताए दीत है। तो तू नाना हुआ यार। मने मांगे तरी बना दे सकत है। दादा कुछ ना कहो ना, मारे ना तोड़े गोड़। पक। मामा यार तू का बोलत हो? मिठाई रखियो। पक। अरे चलो बुलेट यार, इनके कुल के मुँहे ना लागो, सारे महादलिद्र हैं हो। ए, मामी ना लाए मामा। अब इनका फोड़ देबे दादा, देख लो बदतमीजी करत है हमसे। का बदतमीजी करत है? मने पूछा थे सही तो बताए नहीं सकत हो। तुम्हार शादी अबहीं नाहीं भवा है। बुझल चाची कारिन होई जाए। सुना, यहरिया सुनो, एक बात बताई दी। हाँ, बताओ नाना। जब तोहरे ऊपर ये रहन ना, तो बहुत बड़ा हरामी रहन। और तोहरे सत्संग का अभी कुछ समझी तो नाहीं, एका जाने रहे। ऐसे दाब लेब ना, तो हग मरबो हग, और नहीं चला जाओ अपने घरे दुआरे। तब्बे तुम्हें कहा रे चाचा कि सब बहुत बड़ा दलिद्दर और हरामी है। ए, ए, सारे तोहरे क्यों मांगे गए हैं, हरामी ससुर नहीं कहे हो। अब तै का मोबाइल बे? फेंक। अरे मार भैया। चलो, चलो दादा। पता नहीं कहाँ के लफंगा सारे हो, रस्ता में भेटाए गए बिलरियन निहाय काट दिही नागा, आ पार ना परी। ये सारे गांव का बेहल्ला हुआ है दादा। लाओ चली खटिया उटिया बिछाई दी। यह देख लियो परा है दादा, खटिया नाई बिछाइन, दहिजरी के पूत का जनी कहाँ गवा। चली हम बिछाई कहे ना बिछाई दियो, बप्पा हमार अउते हैं फोन की ना नकचाइन के है। हैं? अरे दादा रे, बड़ा गरु खटियो है। हाँ, इनसे तो नाते बाते से मतलबे नाई है। हमार बप्पा और भैया के नाव सुन लेत है तो सुअग समाई जात है, घर दुआर छोड़ जुड़ते भाग लेत है। बिछाई गा है, अब चली तनी भर आई जाए जल्दी से, तो पानी वानी ले आई। हाँ, बिछाई गा, बढ़िया, बढ़िया बिछाई गा है। अब तनी भर पानी वानी देख ली, अबहीं देखाते नाई है। अरे बाप रे बाप, गोड़ दर्द करे लाग दादा, अब का करी बताओ। एक बात बताई दी, देखो बिटिया के मुहारे पहुँच के बेइज्जत ना किहो ना, मार लाठी, मार लाठी ओढ़ाई दिया, बताई दी है। धीरे बोलो, के सुन लेहैं तब? तो ससुर बिटिया हमार तो ही, और के सुन ली हो? अरे तोहरे जीजक माने कुछु नाई। तब तो ठीक है। हाँ, खड़ियाओ साइकिल। देखो कुछु? ए, खटिया वटिया तो लाग है दादा। हाँ, तो ये देखो हमरे बिटिया के संस्कार। अब एक तू हो हरामखोर, तोहे पढ़ाई लिखाई के हम जाओ पछताई गए। अच्छा ना बेइज्जती करो, अब यहीं बेइज्जती करे के मिला है। तोहरे इज्जतिया कवन है बुलेट, हमें बताओ तू। उ तो है ही है, शादी ब्याह भवे नहीं का तो इज्जत कवन। कहाँ आवत हो मुँह उठाए? का भाई? ई खिचड़िया तोहार बाप उतरिहैं? उतार लेते तुहीं तो ठीक रहत। अरे तो जिंदगी मेहरारू मुँह देखे न पाइबो, दोस्त बताए दी है। उतारे ली थे, उतारे ली थे, उतारे ली थे। दादा। अरे राम हो दादा रे दादा। अब का भा? मने थक गयो, हमसे ज्यादा बूढ़ होइ गयो तू हो। अरे तो बैठबो ना करी हम। बैठे जात रहो, हम जानी बल्ले जात हो। अरे मारो घड़ी टूट गया। टूट गया? देखी, देखी, देखी। देखो। अरे हे बप्पा आइ गे। पाँव लागी बहिनी। खुश रहा, खुश रहा, बैठो। नमस्ते, भाई। नमस्ते बहिनी। खुश रहा, खुश रहा, बैठो, बैठो। अरे दादा रे दादा, गोड़ बहुत बप्पा, तब तो सुबेरा भाई चले आओ रहा, कहाँ आज दुनिया पहुँचे हो? नाहीं जान पाई बहिनी, देखो, हम गाड़ी घोड़ा तो करित नाहीं है। अब पैदल के सफर बहुत नीक लागत है, आराम से चलायन है बहिनी। एक बात बताए दीत है। अभी तोरे हाथे में हम देखी ना ससुर मारो, बिलवाइ धइ दिहो। तब का करी बताओ, मारो टूट गए, तोरे तो गलतियाँ है। एका धइ लियो। और जानो, जब ब्याह तोहार होई, तब एका बनवाइ देबे। अरे तोहरे अस बाप नाई देखेन हम, का बताई। बहिनी, कसम से का समझाओ, ये एकदम तू ही कौड़ी के मनई है का, हम का कह दियो, कुछ तू से कहत नहीं ठिकात है। अब का समझाई बप्पा, हेढ़ा यस होई गे, अब अकिल बुद्धि आवे चाही का, जिंदगी भर लड़िका ही रही हैं। इही से तो बियाहवा नाई करी थी एकर कि दादा उहू के पूरा प्रकोप हमें झेले के पड़ी, नहीं तो हम झेलते ही हन। हाँ, तो अरे घर के पूरा पंचायतिया यहीं करबो, अब जौने खातिर आओ तवन कहो इनसे। कौने खातिर आयन है? तोहर बियाह शादी कह दी कि कहूँ तय कराओ बहिनी? नाही, नाही। या लो बहिनी खिचड़ी। धइ दो, इधर आ दो भैया। देखती, देखती खिचड़ी लायो है। अच्छा, तब बैठो, जाए चाय वाय कहो बनाए लाई तब, हाँ। अब हमन कही कि मने बनाए लाओ कुछ, मर मिठाई ले आओ, नमकीन ले आओ, कुछ धरे उठाए हो तो। हाँ, हाँ, अच्छा लाइत है। इनके घरे तू खाबो? हे भुलाई गे रे। नहीं, नहीं बहिनी, रहे दो, कुछ नहीं, बस रहे दो हम। नहीं, लइके आओ, हम खाती। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। अच्छा, लाइत है, लाइत है। और हाल चाल? बढ़िया, कहाँ जाती हो? पानी लावे जाइत है। बैठो, तू तो तुरंत। नमस्ते, नमस्ते। खुश रहो। का हो? तू जवान हो गयो? अच्छा बप्पा, बताओ तो हम पनिया ले आई। अरे बैठो, तू पता नहीं का हो गई। बैठो, जानो हुआ लेके आए हैं। हाँ, लेके आए ना भैया। ये याद है। लायन है हो। हाँ, तो अब पटक दो भैया इनका मुड़वा अब तो। पटक दिमाग तो खराब रखियो तुम। लाए जानो बोरा भर के। पटक। ए दमा, देखो, एक बात बताई दी, आज जवन बोले, जवन बोले, आज के बाद बिटिया के हमरे बोले ना, नहीं, आँख निकाल ले तोहार हो, जाने रहे हो। ये ऐसा बोलत हम बप्पा। और ढेर गरमात का हो? का गरमाई थे? खिचड़ी लायन है, जाने हो है? हाँ, तो कौन पहाड़ लाए धई दी हमरे ऊपर? कौन पहाड़? हे भैया, ला तो खिचड़ी, नहीं रुके खाम इनके मुहरे। अरे रुको पाओ, चिल्लावा नाई जात है, अब इनके घरे आए हो तो थोड़ा सहूलियत से बात करो। कौन सहूलियत से? अरे इनके बाप होते तो हमरे हमजोलिया रहे, उनसे बतवाई ठीक से, अभी तो लड़का बराबर हो, इनसे का डराई हो? अरे वो तो है ही है, लेकिन और का हाल चाल है? बढ़िया है। ठीक है, ठीक है, सही से बैठो, ज्यादा हाल चाल ना पूछो। तो ये बताओ। बताओ। हम तो सुने हैं कि अब काम वाम तू करे जाते हो नहीं भाई, घर करिया कैसे चली? काम वो करे। काहे कमाबो ना तो मने बिटिया के हमरे देख रेख के करी हो? हम कमा लायक है? ये कमाए लायक है, ये कमाए लायक इतना बड़ा है और तू हमें कहा तो कमाओ? मने तो ससुरो तू देखो, मने देखो उनके आगे तू कौन लागत हो? गदहा निहाई हो तो तू ना कमाबो तो ये कमइहैं? आए तो कमइहैं ना तो खेतिया तो करत है। 5 बिस्सा आलू बोया है और 2 बिस्सा लहसुन। लेकिन बिटिया कबो नाई कहियो कि एक बोरा ले जाओ। हाँ, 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 लाए, लाए, पेटहवे सारे अभी तक एमे किया है। ओ, देखो दादा, तू का पेटहा कहत है। अब यही बस पापा बोले ना, हाँ, हम कुछ नहीं बोले तो 6 साल से, 6 साल तक मुँह ना दिखाइन बाटे। कौनो लोभ है, कौनो लाभ है, तब तो आए बाटे। अबही तक काहे नहीं आ रही हो 6 साल से? एक बात बताई दी, चपर चपर हमसे तनी कम करो, जानत हो? काहे नहीं आयन भैया? जब तू मिलते नहीं रहो, भेटाते नहीं हो, तो हम का करी? बताओ, अरे हम 6 साल से शहर का गबे नहीं कियन, 12 मास ही रही थे। अरे बप्पा, इनके मुँहे न लागो, अब आलू खोदा जाई, आयो हम भर देब दुई बोरिया। आयो, आयो, ले जाओ। जीरो। तू ही बोई हो जानो। हाँ, तो बोए तो है ये। हाँ। अच्छा छोड़ो भैया, देखो हमरे सामने सभे लड़ो वड़ो ना, हम देखो लड़ाई करावे नहीं आए ना, और तू जाना चाहत हो हम 6 साल काहे नहीं आए? हाँ। हम बिटिया मुहरे तक नाई जाई थे भैया, ये हमरे यहाँ का परंपरा हुआ है। बिटिया तो जी हमरे यहाँ नहीं लागत है। सही कह, तो आज का करे आए हो? आज का अरे भैया, गाँव समाज वाले कहे लागे तो हम कहें चलो भाई, जो तोहरे सब कहा तो तोहरन सबके परंपरा बनाए रहे हो। अरे तो गाँव समाज वाले पहले नहीं कहत रहे? ना, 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 बिल्कुल हमारे गाँव समाज आज लोग नहीं कहे। अरे हाँ, हमार मॉडल जमाना में आई। जवन साथी दिमाग लगावत हो ना, वो खेल खेल के छोड़ देना पहले ही। हमरे का आगे बिटिया, हमहीं से तू गाना गइबो? भले तोहरे आगे बिटिया है, लेकिन देश दुनिया हमहू चराए हैं। बहुत चराए हो, कहो तो बैठी और कहो चला जाई। फोन आए, फोन आए, उठा फोनवा ले। देहो, केकर आइगा? फोन रखो चाहे जेकर होए। हाँ, हाँ, अरे पहुँच गए ठीक ठाक भाई, काहे परेशान किहा रहत हो तोहरे सब? घरे रहित है तो कोई हाल चाल पुछैया नाई हो। हाँ, ठीक है, रखो, बाद में बतवाइत है। के रहा हो? हुआ पप्पा? अरे गाँव वाले हित मित्र हुआ, जेकरे सथवा मने चाय पानी पिए चला जात रहन। अच्छा, अच्छा। फ्री में ही है। मने तू हियाँ से दूरबीन लगाए हो, देखत रहो कि हम फ्री में पीत है। पता है कितना बड़ा तू औकातदार हो। बियाह में 150 मनई तो खवाए ना पाओ और तुम्हें हमें लगता तू जाओ चाय पियो पैसा के। तब तोहार का मर्जी है, लुटाए दी धना आपन हो? अपना तो कोई पैसा कमाए नाहीं पउते, अब हम जौन ना है, हम कहाँ कमाए पैसा? तू ही नाहीं पूर करतो घर हमरे। मने वैसे बिटिया फोन पे कहा करत थी कि आज हमरे ई नाई, ऊ नाई, हमार सब सिंगार नाई पूर कर पउते। क्यों मेहरू शौक पूर कर पावा पूरा दुनिया भर में हियाँ? तू बूढ़ा शौक पूर कर पाया हुआ था? तू लड़े आए हो, ऐसे जाओ तो उठ के। हम लड़े ना आए, हम ही पूछे हैं ना। तो लई है। देखो यार। गाँव वाले बहुत परेशान के, फोन काटो चाहे जेकर होए। नहीं, नहीं भाई, जानत हो, पत्ती वाले हो, पत्ती ताश खेले वाले हो भाई, अब्बे आए। बहुत बड़ा जुआड़ी है, हमें पता रहा यहाँ रोज का तब हुआ था कुल। अच्छा तो हम ले आई पनिया, तू जाओ तो ऐसे उठ के। काहे जाई? तुम लड़त काहे हो कि तो बैठे हो तो चुप्पे बैठा रहे हो। ए बहिनी, तू जाओ घर मा, हम इनसे निपटे भरे कटियल हम। सुनो, भूसैलम रखा भेली, वो लेके आयो। हम अबे बोरवे लदाए। भूसैलम? यही तो जान पर से नहीं आई थी, हमें दलिद्र समझे है हो। ए भैया पौना, हम जाइत है भैया घरे, तू का अगर बेइज्जती करागो तो तू कराओ दादा, हम जाइत है घरे। आ तोहरे कौन इज्जती है भैया? अब फालतू ना बोलो अब हमसे। हाथ ना हमार उठाए का बताए दी थे भैया, पौनहा पौनही नहीं है, रहे हो। हम जाइत है। अच्छा, कौने काम से आए हो लेकिन? कौने काम से आए हैं? हाँ। अरे तू नाई जान पायो भाई, अब्बे बताई थे तनी शांत हो। हम तो शांत हन, 12 मास शांत रहित बाटे। तुहका नाई पता है खिचड़ी निरान है, तो उहे तिवहारी लावा गए है। तो खिचड़ी में का का लाए हो? खिचड़ी में यहाँ अब दाल रहत है केवटी का, ओकरे बाद चावल और ओकरे बाद गेहूं। अब इतना एक नुअन है, इतना एक नुअन है वहाँ। हाँ, वो खाए खाए जीवे। ना खाए जीवो तो का मरा जात हो आज ही। अब इनका कत्ती थोड़ी लावा गए है। हे भैया, हाँ। हमार मन कहते चलो। चलो। नाही हो, रुको, कहाँ जात हो? पनिया तो पी लियो। या सतमी जनते तो हम अइबे ना करते हैं। पनिया तो पी लियो, चाह गरमा थी, लेके आओ थी। नाही, हमें पीहे के नाही हो, तोहरे खिया बात के बाद फलाने गोड़ न धरी हैं। हम कहाँ तुम्हें बुलाता है? 6 साल बाद दिखाई पड़े हो वो, ठीक है, और चरचराए थे दुनिया भर। तोहरे यही करनिया सब नाई कहा चाहत रहन, यही करनिया से नाई आवत रहन भैया। हाँ, यही अब की आयन भर पान, अब आज के बाद हमार मुँह न देखबो अपने खिया। चलो घरे, एकरे मुँह के न लागो, चलो। चलो। बिटिया से बताए दो कि गए बप्पा। हाँ, हाँ, जा, हम बताए दो, जाओ। जानो, नाम नहीं हो रखा है, जाओ। कहाँ जात हो घरा मा? अंदरवा जात रहन, चाय वाय हमहू पी ली। तो चलो बप्पा लगा बैठ के चाय पी लियो। हाँ, कौन बप्पा? आए तो रहो, सब कहाँ गए? गए, गए। हाँ, तो ही कुछ किया हो कैला है? अरे हमारे इतना भारी घर कौन परा कुछ कहा कुछ नहीं हो? दहिजरी पुतौ ने के जब से आया तब से लड़ा है। लड़त ना आ रहे हैं, बापा पुतो अपने भिड़ के चला गए। बताओ, पहले पहले चक्कर मा भाई और पनियो नहीं पीस का सोचे? पहिल चक्कर आवे, चाहे 10 चक्कर आवे, कुल का एक के बराबर जान लियो है। कुल ना आवे तो सही है। तू तो चाहता है कि मैं नहीं हाँ, ना, ना। हाँ। चाची, का लड़त हुई चाचा? अरे भैया, पहले पहले चक्कर मा भाई आ रहा, ओका पनियो नहीं पिए, दिनू भाग के बेचारा लड़ी गई है। ठीक है। काहे ठीक है? ओका सारे पानी ना पूछो। हाँ, तो नहीं पूछो भैया। मारी फट से ती अब। हमरे आवर रहे ना चाचा, हाँ। अब पता नहीं का उखाड़ रहे। हाँ, दिहिस ना हुई। दिहिन ना। हाँ। और जवन डंडा मार की का बताई। अच्छा, तब ना चीन्हत रहे वही भैया। चीन्हत ना हुए? तब आओ बताओ ले यार, बरतिया कुल गए रहे, जयमलो लगा बैठा रहे, हाँ। चिंता ना है। आज तो बरतिया में बहुत मनई जात हैं। जयमलो खड़ी नहीं, दुई मिला बैठा रहे, हम रहे और तू रही, बस और क्यों ना रहा? ठीक है चाचा, अब हमरे चली थे यार। जा भैया, जाओ, जाओ, जाओ। तू आयो आज दे जब खाई लियो, बनाए धरे हम। हाँ। बनाओ आई थे। आयो अब दी तो कुछ ना दिया, जो कहूँ हलिया घर में तो आज देखो का हुई। अरे इतना गरमात का है यो? ठीक है, तू बनाओ खाओ, जस मन का तस करो, हम जाए चौराहे नथुनिया मोड़ पर चाय पी के आए थे।